चल तई ना खेत में का मड़ई छाब, तो के लेके रहब। मड़ई ना, घर बनवा के रहब ना, केस कर देब तोरे ऊपर, जिंदगी भर जेल के रोटी। ए, तू दूसरे बिरादरी, दूसरे जात के, ठीक बा? हमरे घरे वाले ना तोका एक चुप सार, नहीं तो चुप रहो। तोका ससुर प्यार मोहब्बत करे के रहत जाके कतौ कोने अतरे कीन होता, हमार तोका दलान मिले रहा। हाँ? ए भैया। का बड़की माई? हाथ जोड़ता ही, हमका छोड़ दा तू। हाँ, घबरा जिन, तोहरे माई के बुलाए, अब्बे आके छोड़ाई, ठीक है? ऐसन गलती कबो न, छोड़ दे, तोरे आगे गोड़े। अब हाँ, यही देखत हूँ, मोहनम डाई दे भाई, ज्यादा बोलबू टिपी टिपिर। भैया जानते हैं, भैया छोड़ दे, बल्कि 10-5 रुपये ले ले। वहाँ ससुर मारा बोलते हैं, मोहना फाट गया तोहार। अरे हे रे, ई का होती कौन है? पूछा का हुआ है? का हुआ है बिट्टी के है? ए! का होत भाई? माई कुछ नहीं जानता हूँ। हम ओर से लैटरिन लौटी रहे, लड़कियों का चली का ओर से आवत रहा ना, ये झूठे कहते हमरे दलानी में रहू, मैं पकड़ के बांध देन खंभा में। अरे हमरे दलनिया में दोनों जने इलू इलू करत रहेन हा, तब पकड़ के बांधे इनका। तू एकदम लाज शरम धोए के पी लई गई बाटू, हाँ? हाँ? रुको, इनका हम दहिजरू के नाती बताई थे। एकर कपड़ा कुल का भा? हे आया निकाल के रखे ही। अरे दहिजरू के नाती, जब पूरा कपड़ा निकाले हा तो लोअर काहे ना निकाले? निकाले का कुल कपड़ा? इहो निकाल दे। तब का? निकाल दे। रहे दे, चड्डी उड्डी नहीं पहने आई। का कहे? चड्डी नहीं पहने आई। ए, पहिने तो बाटा, दहिजरू के नाती झूठ बोलत हो। और तोका हमरे बिटिया मिली रही है। हाँ? छोड़। हमार गलती ना हो, तोहार बिटिया हमसे प्यार करत है, हमका बोलायन कहीं आवा का उतने एक दलान में मिले जाए। मिला जाए, धर्मशाला खोले है दलानी में जौन है मिलत है, हैं? हाँ? इतना तोहरे नौकर तेरे ना अपने माई का तो बियाह कर दे। हमार गलती थोड़ी है, नहीं बोलायन हमका। नहीं माई, हम ना बोलायन, तोर गलती नहीं है। मारे का, मारे का, मार के हाथ हटा, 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 हाँ, हट जा, हट जा, हट जा, हट जा। भैया, ए लोअर निकारे, इहो निकार, कुल निकार के मारे का। भैया, हमरे गोड़न जिन मारे ना, हम पुलिस के भर्ती देखत है, हम पुलिस बनब। पुलिस बनी। मार तोड़ डारी माई। पहले चड्ढी निकाल के मारे का। चड्ढिये निकाल के। हमार गोड़ भैया टूट जाए ना, तो हम भर्ती होती ना देख पाउब। कुछ ना पहिने बा। हाँ, तो नंगा का मारा ना, या का? अरे, बतावा, बताऊ है। तोरे लाज शरम बा, नंगा करबू? तोरे लाज शरम बा? हाँ, लड़की पटाए के जवन आए मजा मारत हा, बियाह शादी कर लेता, केहू के नाक नुकुरा कटावत हा। अरे, ते हमसे वो स्कूल में से प्यार करते हैं, जानता हूँ, बहुत दिन के प्यार आए हमार। तो ये कहेन, "बाबू आज मिले आवा," तो हम कहा, "ठीक है, आवत है।" आए दलानी में, हमका का पता इनकर दलान आई। ए, पूछे इनकर घर कहाँ है? पूछे। कहाँ बा तोर घर? जब इनका बुलावे के रहा, तो अपने घर में बुलाए होते ने। पहले ही बताओ, तोर घर कहाँ बाटे? हमार घर रामपुर के लगे बा। रामपुर के लगे बा, चलित तो है हम माई बाबू के लगे और हल लइके। चांदा के आगे जो रामपुर ना आए, हाँ। वहीं हमार घर है। वहीं हमार घर है। हे? हाँ। तै के सुनत रहे, कहते एकर पूरा नंगा के मार। अरे बताओ तो भाई, जे गाँव देश वाले देखी त काऊ कही? तबई तो, तबई जइया एकर आदत छूट जाए, फिर कौनो लड़की से ऐसे मिले नहीं आवे। बूढ़ा तोरे आँखी से देखात नाहीं, चश्मा लगाए, लेकिन लाज शरम नाहीं, चड्ढी तुरवाबू। ओइसे तहार सहूर बाटे। अजवन हमरे है माई, यही माई। माई। माई, धर खमुच देम ना, हल्ला से जियरा निकल जाए। अरे ससुर। अरे भैया हो। अरे भाई रे। अउबे सारे मिले? हाँ? अउबे? अउबे? हाँ? अउबे तई? हाँ? ए, ए, ए। हाँ। एक काम कर। हाँ। एका ना पकड़ के लाई चल जवन है। हाँ। फैसला होए मुखिया के लगे। अरे लग चला जिन, भाग ले। भाग ले? हाँ, ही बोलवावा। हाँ, तो एक काम कर, मुखिया के ही बोलवावा। हाँ, ठीक बा। एका छुड़ाई दे। एका छोड़ दे, एका तो हम घरे लाई चल के खोमचब। नाहीं छोड़ाबू तो यहू भाग ले। एक्कै रस्सी रही हमरे लगे। हाँ, एक काम करा। हाँ। भाई के बांधे रहो। मुखिया आवत है ना, अगर फैसला में सुनाई देहन तो हमके बियाह ना, तिला के बियाह करवा दे भाई। काव करी, उनकर गोड़ो तोड़ डारी हम? गोड़वा जिन तोड़, मुखिया बुलावा। जाई तब लियाई के आई हम? हाँ, हाँ, जा जल्दी लियाई ठीक, आवा। लखे रहो, ठीक है? हाँ, हम लखे आई, कहाँ जाई? हाँ, जाई के रुकनाती भाग के। आज इनका मार के ना चमड़ी नेर लेबई हम। और तहका, तहार इतना जवानी उछाल मारत है, बताओ तू, हम तोहार बियाह कराए थे होती, लेकिन हम कहे नाही, हमार बिटिया पढ़े लिखे में ठीक बा, तनी पढ़ लिख के पास हो जाए, कोनो नौकरी पा जाए, तब हम बियाह शादी करवाई। और तू इहे करत हो। हमार कौनो गलती हो, कुल गलती एंकर है, नहीं ना मैं बोलान जबरदस्ती कहना करना है हमको, तो हम फांसी लगाई के मर जाब भाई। देखा, एक है हम बात बताई, लड़किया कितना कुछ कहे, उनका दुनिया समाज कुछ नहीं कहते, लेकिन लड़की अगर इतना गलती कह दी ना, तो पूरा दुनिया उनका ताना मारत है। लेकिन गलती कुल एंकर माई मार नो, हम ना आवत रहे, हम ना आउबो, तो तोरे घरे में आ जाबई। तो हम वही बार चुप से हमके बताओ का हुआ है, हमारे लग घुस गए अंदर लानी में, हमार कुछ गलती ना, कुल गलती एंकर। ए, पहले सुन ले, जब हमसे तू प्यार करत रहू शुरू शुरू में ना, का कहत रहू, अगर तोका कुछ होए, तोका केहू मारे, तो हमरे लहास पर से होई के जाए। अब का भा तोका? कौन प्यार, कहाँ प्यार, कैसन प्यार? अब भुलाई गयो, जब पकड़ा गए तो। हाँ, झूठ बोलता तू, हम तोसे कौनो प्यार वार नहीं करत रहे। ए, हमें धमकी देत रहन, कहेन अगर हमसे मिले नहीं अउबू, तोरे माई बाबू खतम कइ देबइ हम। अच्छा, चला, शांत रह जा, आवत है मुखिया, अबे फैसला यहीं होए, हम यहीं बाटी। तोरे वजह से होत। ए, ए, हाँ। एक खिड़की अइसन बनते ना, हाँ। जौने पूरे गाँव में अइसन खिड़की केहू ना रहे के चाही। काता बोल, कुल छचकार देइत। अरे सारे, तो पूरा खराब हो जाए। का ते गाँव में अइसन खिड़की केहू ना रह जाए। मारा सारे एक पड़ाका चो मार टेंट। राम राम मुखिया जी। हाँ, राम राम, राम राम। जानता है, एक लड़की, एक लड़की हमरे दलाने में मिलत रहे ना, उनका पकड़ के बांधे, चला ओका फैसला कइ दिया। हाँ, हाँ, ठीक, ठीक बा। ए, ए, हाँ। तै पूरा कायदे से पेंट, हम आवत ही। ठीक बा। हाँ, हाँ, चला, हाँ, चला, मुखिया जी। चला, चला, चला। ए अम्मा, ए, जौन तू मुखिया के बोलवाए बाटू ना, पूरे गाँव में बेइज्जती करवात गया। जेकरे घरे के ना जाने के रहे ना, उन्हों घर वाले जान जाए कि हाँ, फलाना के बिटिया के साथे ऐसे भवा बाटे। एक काम करे, छोड़ दे, दोनों जने भाग जाई। कहाँ जाबे भाग के? ए, अपने घरे चल जाए, अपने घरे चला। वो बंद कर, खड़ी रहन, वहाँ लागा पीटे तहका हम। नहीं से है मुखिया। हे मुखिया, हे, का देखत है? ई जानत है, जवन लड़किया बाटे, इतना चोर, इतना हरामी बाटे ने, एकर घर हियाँ ना है ने, 10 किलोमीटर दूर बा, लेकिन एकर हिम्मत देखा, आधी रात के आइ बा हमरे बिटिया से मिले खातिर। ए, देखा चौधराइन, ज्यादा चपर चपर जिन बोला, एमे कुल लड़के गलती ना होते, एमे कुल लड़की के गलती होते। अगर लड़की के अतका एक बोलावे ना, लड़की सारे गाड़ी दम ना चलाए ही, जानू कि नहीं? अच्छा, ई बतावा, तू आई यहाँ फैसला करे कि इनकर तरफदारी करे आई है? आगे बतावा, अब काउ करी हम? ए, देखा, एक काम करा, पहले लड़की के छोड़ा, चला हमें जगह दिखाओ कहाँ मिलत रहन, हम देखब, ओकर बाद फैसला सुनाउब हम। पहले मारब तब छोड़ब। जितना कही उतना कर दे, छोड़ पहले। ई बतावा। ए, ए, चुप रहा, चुप रहा। मुखिया जानते, अब तोहरन भरोसे बाटी, जानते हमार बिल्कुल गलती नाहीं ना, सारी गलती लड़की के बा। एकहिन जानू अगर ना मिले बा, हमका जौन आए ना, तोहार कसम बा। बेटा, तू चिंता ना कर, हम आइ गए ना, तो तोको छू ना सकत अब। हे मुखिया, ना देख गाड़ू आटई, पूरी लड़किया गलती है, हमें आधी रात के बोलाए, हमें धमकी देत रहन ना, वो तोका मार डाउब जान से। हाँ, ऐसे जना मार देते। बताओ, 10 किलोमीटर से चला आवत बिना तोहरे बोलायन। हम ना बोलाए, हमें जबरदस्ती लियाए काहे ने? छोड़, जल्दी जल्दी छोड़, जल्दी जल्दी छोड़। लड़के के मार के हालत खराब कर दीन हन। अरे मुखिया जी, अन्ने जानते हैं, बांध के हमका बलभे मारे हैं, दोनों मिली हमार कपड़वा तक उतार ले हैं। ए, कपड़ा पहने, कपड़ा पहने तू, जितना मारे ना वह मारते हैं इनके। कपड़ा पहने आए, तरज को दे देते कपड़वा हमार। हाँ, हाँ। पहने, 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 पहने। अब कवन मुँह लेके हम जाओ, हमारे घरे वाले कहीं कहाँ रहते रहते ऐसे। अरे तू चिंता ना कर बेटवा, हम बाटी ने तोरे घरे वाले खाम समझाओ। हाँ, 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 पहन ले, पहन ले, पहन ले। चल, चल। चला लेके। चला, चला, चला। कहाँ, कौन और, कौन और? अरे, उ का हुआ है, घरा दिखात बा। हाँ, ले, चल, चल, सारे आगे, आगे चल। आवा। आ, बेटा, बेटा, चला। अपन चप्पल वाला ले। हाँ, ले, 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 ले। जल्दी पहिने। आओ मुखिया जी, जानते हैं मुखिया जी, बाबू हमरे यहीं ओलर के मसीर रखावत हन, बाबू हमरे चला गए नहीं होते, ऐसे बिस्तरा खाली पाए नहीं, टिंचू टिंचू करत रहे। ससुर के नाते तू ऐसे साधु बनता, जैसे तू कभो टिंचू टिंचू करे ना। चला बहरे बात हो, चला। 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 देख लिहे ना? हाँ, हाँ, देख ले, चला बहरे बात तसल्ली मिल गया ना? अरे हाँ, चला बहरे। आवा। आवा मुखिया, आवा। हे ना, ना, का कुर्सी ले आओ तो। ले आओ कुर्सी जल्दी से। ला मुखिया बैठे। हाँ, बैठे, बैठे मुखिया, बैठे। मुखिया हो। हाँ। अब देख लिहे, कुल समझ लिहे, अब फैसला करा कि इनका दुनो जने काउ कइ जाए। रुक जा, रुक जा, हम फैसला करत बाटी। हे बिटिया, तू बताओ का चाहत हो, तारे से बियाह करा दी? हम इनसे प्यार नाहीं करी, तब बुढ़ऊ जाने हम इनसे टाइम पास करी थी, बस बियाह हुआ ना करब। देखा तो अपनी बिटिया के, हे बेटवा, तू का चाहता, बताओ, बताओ। अरे तो का हम प्यार करी था, हम खाली टाइम पास करत है बस। तोहरे से टाइम पास के चक्कर में समाज में कितना बुरा प्रभाव पड़ा है, तो कैसे पता बा? हम जितना सीध है नहीं बेटा, उतना टेढ़ है। अब तार तक हम बियाह कराते, एक सारे कपड़ा पहने ले चला, बेचारे बियाह करवा दिया। पहने, चला, पहने जल्दी से। पहने जल्दी लखाता है ससुर की नाती। टाइम पास करते हैं, टाइम पास करते हैं ससुर की नाती नहीं के। 10 किलोमीटर दूर चला ही, पहन जल्दी सारे कपड़ा। जब ये टाइम पास करते हैं, तो हमहू टाइम पास करते हैं। हाँ, टाइम पास। अब तार दुनिया हम टाइम पास करवाई तो मंदिर में चल के बियाह करवाई दी। चौधराइन सही फैसला करे कि नहीं हम? एकदम बिल्कुल सही करे बाटा। हाँ। अरे तो जबरदस्ती बियाह करउबे? तो जबरदस्ती बियाह केवल मजा मारे भी जावत सारे। तोहरे जैसा लड़कियन के वजह से ना लड़कियन के जिंदगी बर्बाद हो जात, उनकी जिंदगी ना वाट लग जात है, समझा? हाँ, हाँ, लड़की तो बहुत सही होत है, बोलत हो टिपी टिपिर। तू ना समझबा मुखिया जी, लड़कियन ना बहुत नीच, बहुत कुत्ता होत है, उन्होंने लड़कियन के साथ ना मजा मार के बियाह करे ना चाहत, उन्होंने अपन पीछा छुड़ावे चाहत ही। अरे हम कुल समझते हैं बिटिया, अब हम कुल फैसला कह देते हैं, बस 5 मिनट लागे मंदिर में चल आज इनकर साथे ऐसा सजा दा ना, इनका ऐसा सजा दा, इनकर साथे ऐसा दुष्कर्म करा ना, ताकि ये कोनो लड़की के साथ एक कोनो लड़कियां ना करें। अरे हम सजा दोनों जने के देब, एक जने के ना देब। मुखिया फैसला बराबर करते हैं। हमार बियाह हुआ जिन करावा, हमका हमरे घरे जाए दे। हाँ, तो बियाह कइ ले, मेहरारू लेके जाए अपने घरे रोजिन। हमरे घर वाले मरिया बिना पूछे बियाह कइ लेब तो। अरे, तो अपने घरे वाले के नाहीं बताए, जाते हम मजे मारे, नाहीं बताए। अरे, तो एनकर जौन है जाति अलग, हमार जाति अलग है। जाति से कौनो मतलब नाहीं है, लड़की कौनो जात नहीं होते, चाहे जहाँ उनकर बियाह कइ दे, वही जात खोज जाते हैं। हाँ, सही कहा था। चल, अभी मंदिर में लिए चला, चल, चल, चल। आओ, जल्दी आओ। आओ, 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 आओ। बस, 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 रोक दे, रोक दे, रोक दे। सारे नहीं के पागल। ई देख, हमरे गाँव की यही मंदिर है, ई सब बियाह होत है। रोवा जिन। हम टाइम पास करते हैं, बियाह नहीं करे चाहते हैं। टाइम पास करता? सारे तोहे टाइम पास के चक्कर में समाज में का प्रभाव जाए कर? बोल, बोल, जल्दी बोल। माला पकड़, डाल दे, डाल दे। ए, तै खड़ा है, जल्दी जल्दी देवे मलवा, पकड़ा एका। माई, हम ऐसे बियाह ना करब, जानतो ही आधा पागल है, कैसे ना अपन कपड़ा कुल उल्टा पहिने बा। पहिले ना जानू है, पागल है, सही बात है। हमका ज्यादा मार देना, हम समझ नहीं पाए, उल्टा पहन ले है। अब है ना यार, लठिया देखता ना, मोना में हुर देबै, तहार दिमागवा काम करे लागे ना, जल्दी से माला पहिनावा। ए चौधराइन, का चाहत हो, तोरे बिटिया बियाह होई नहीं? अरे भाई, करबा, पूरा गाँव बदनामी होत बाटे, जौन है, कहाँ बियाह शादी करबै हम? बदनामी होत तब का तोर बिटिया बोला है लड़के के? हमरे घरे वाले ना एक रिश्ता देखे हैं बदलापुर में, जानतो बढ़िया लड़की बा, गोर बा, और दहेज खूब देत ना, हुआँ बियाह करब। ए हे, हाँ? हमार बिटिया ना निक बाटे। दहेज के दे? दहेज लेबा? दू डंडा। दहेज लेबा सारे? दहेज लेबा सारे? मार जिन, मार जिन। अब ऐसा हमार तोहार बिरादरी अलग अलग है, और दहेजो न देबू, ओकरे बाद का हो जैसे समझते ही हो, टाइम पास करते रहे। ससुर जब प्यार किए तब ना देखा बिरादरी अलग अलग है यहाँ, केवल मजा मारा है। अंगूठा छाप भी सुनर चाहिए, बाबू के ऐसन का कार चाहिए ना। ए, रुक जा तू, अरे हम मजीन बहने आवा, या लड़के बापन। हमका तो एनसी निकर के माई लागत है ने। अरे सारे। मना करत रहा, मार के गोड़वा हाथवा तूर के बैठाए जाइए का पगला के। ए लड़की, जल्दी माला पहनाओ। हाँ, बस। आ, ताऊ पहनाओ, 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 पहनाओ। ना जल्दी से। समझाओ तू अपने बिटियो के, डर। हाँ, पहनाओ जल्दी से। हाँ, बस, बस, बियाह होई, बियाह होई। चौधराइन देखो, फैसला बढ़िया करे के नहीं हम। एकदम बढ़िया करे है यार। हाँ। चला, हमका रसगुल्ला, रसगुल्ला की एक पानी नहीं पिया हुआ है। रसगुल्ला ना तो का हम बर्फी खिया ससुर की आती। एक काम करें, इनका अपने घर ले हम जाते हैं। जैसे क्या? लागत है, अवार्ड जीत के आए हैं, इनका रसगुल्ला खियावा। हाँ, बियाह करी है, हमका लिया के ना जाबा? हाँ। अरे तो अच्छे से होए ना, अब बढ़िया से। कुछ ना। लिया के जा, यही लागे लिया के जा, अब जा, जा, लिया के जा। हाँ। चला दो, जा, जा। जा। चला अब अपनों से घरे। चलावा। तोरे गाँव जो है मुखिया जबरदस्ती शादी करा देहन ना, और बियाह के ज्यादा खुश भइयो ना, हमरे रहे के लिए घर ना, कहाँ रहबू? अरे जहाँ तू रहबो वहीं हमहू रहबै, ओमन कौन बड़ी बात बा? जहाँ तू रहबो वहीं हमहू रहबै। और का ना दे गाड़ू का हम बिराने देश चली जाबै, तोरेन लगे रहा, तोरेन साथे रहा। तू खाबत हमहू खाब, तू अगर भूखन मरबत हमहू भूखन मरब, तू अगर भूख सोबत हमहू भूख सोब, तू बेडे सोबत हम बेडे सोब। हाथ मारे के जुगाड़ कइ ले, कहाँ से भूखे हम सोब, तू भूखे सोब, मर जा दुनू जने। तो चला एक काम करी, दुनू जने फांसी लगा के मर जावा जाए। फांसी ना, भूख के मारा मरा जाए। भूख के मारा मरबा, तू मरा, हम ना मरब, हम काहे? फोने में जब बतियात रहो, कहत रहो, "बाबू, हम तोसी सच्चा प्यार करी था, अगर जौन है, तू हमका ना मिलबा, तोसी हमार बियाह ना हो, तो मर जाब।" अब आज जब मार पड़ी, तो कहत हूँ, "हम टाइम पास करत रहे।" हाँ, तो हम सही में टाइम पास करत रहे, तोसे कोनो प्यार वार ना करत हो, तो खाली झूठ बोलत रहे, समझा कि नहीं? तू बात समझ बा, ये ना, मोहल्ला चल देबा ना, दिगाड़ू जहाँ के बोलाई ले। हाँ, तो आज ला बियाह बन गया ना, बंधन में बंध गया, बियाह हो गया। हाँ, तो का दिक्कत बा? दिक्कत तो वही हुई, हमें का दिक्कत बा? तू अपने घरों से मारा जाबा, लाते मुँह को कचरा जाबा, ये मान ला मारे गवा। अब चला बढ़िया तोरे घरे चली, तोरे माई बाप के देखी कैसन बाटे, तोहार कितना सेवा करत ही। चल तई ना, खेते में का मड़ई छाव, तो कल लेके रहब। मड़ई ना, घर बनवा के रहबा ना, केस कर देब तोरे ऊपर, जिंदगी भर जोल के रोटी ए, खाता। तू दूसरे बिरादरी, दूसरे जात के हो, ठीक बा? हमरे घरे वाले ना तोका एक्सेप्ट ना करिए, हमका निकाल देंगे घरे से। अच्छा ना दिगाड़ू, जब प्यार करता, जब चोरी चोरी रोज रोज मिले आवत रहे, तब नाई जाने कि हम दूसरे बिरादरी के, तब तोहर माई बाप नाई जाने। हाँ, अब तोहर माई बाप मैं घरे से निकाल देंगे, घर में ना रखी। आबे गौराम तो छोड़ के भाग जाब। चल, भाग जा, चला।